अब कहिया अइबू बताया जाव दुलहिन, अब कहिया अइबू? अब कहिया अइबू बताया जाव दुलहिन, अब कहिया अइबू? बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हम्मे गाय गाय विदा करे लागी आज। जवने महीना मा अतवार नाई परी, वही महीना मा आइब, लियाओ बताए जात है। हाँ, हाँ, हँस लियो तू, नैहरे जात हो ना, बहुत खुश हो। चिरई जीव जा लड़कन का खिलौना। तहार जीव जात है हमार दुल्हा, लड़कन के नाई। जाती तो हो, लेकिन रक्षाबंधन बिताई के वही के दूसरे दिन चली आयो, बताइ देत हई। अरे हमार दुल्हा, हम खूब जानी थे तोहरे ऊपर का गुजरत है। हे हम तौ चलना नैहरवा, बलमा हिचकी लई लई रोवई। सही हिचकी आवत हो। जा रे बाऊ, तनिक एक लोटा पानी पी ले, चाहे नून चाट ले। चुप रहो मझिलकी काकी, झूठो भागल बनाई था। या कोयली पतोहिया, सही कहा था नरदहवा, जैसे टाइम से हर से जाती है, वैसे टाइम से हर से आ जाए रखौनी बांध के, ओकर जियरा नाई लागी अकेला। अरे या बड़की माई, हम कुल जानी थवन का आदत पड़ गया हमार। हे कोठा मा हियरई बरोठा मा हियरई, कोठा मा हियरई बरोठा मा हियरई, रतिया में, रतिया में खटिया पे टोवई, बलमा हिचकी लई लई रोवई, गोरिया चली नैहरवा। हे, लेकिन तो हम करिया है। गनवा गावत के भुलाई गए कि हम करिया है कि गोरार। अरे या बड़की माई, गोरिया गोरिया कह के गावा है, तो जब गावे लागन तो सोचन हे, लेकिन तो हम करिया है। चलो, कम से कम अपने आप का मानियो तो कि तू करिया हियो, नाहीं तो अगर तुहें केहू करिया कह दे तब तेसे तू लड़ पड़ेलू। अच्छा, चुपाई मारी खड़ा रहो, कौनो तू बहुत गोरहर ना हो जौन हम्मा कहा था। जैसा हम रहन करिया कुरिया वैसा माई दादा तू केर दिए रहे। हाँ, तो तुही करती बैठौले रहन। अच्छा, तो अब मिल मिलाई होई गए हो, तो अब चलाई दियो, हमें देर होत है, एक दुल्हन और उठावे खाए। हम नहीं, जबान संभाल के बोलो, कहाँ उठाए हो हमें? हम चुपचाप पीछे बैठी है। हाँ, जान पड़त है कि हमें उठाए हो, अगवा जा केहू का और उठाई है, कहा था कि हमें एक दुल्हन और उठावे खाए। उठाए हो कि बैठाए हो? देखत हो बाऊ नरदहे, कौन मेर तहार मेहरारू ही हो, अब ओका उठाई हो तो कही जाई। उल्टे दिमाग का है तनी भर। अच्छा, तो तू बड़े सीधे दिमाग का हो, मनी कोर से का लागत हो? हम तहार मेहरारू हुई, हमरे ओर से ना लाग पावत हो। कौन बेजहा कही था? कहत हो कि हमें एक दुल्हन और उठावे खाए, जान पड़त है कि उठावत है केहू का। अरे ऊ एक जगह ही दूसरी एक जगह ही उठावे ही कही जात है। जाओ, जाओ, मनई लई जाओ। और इनका भैया वहीं पिछवा पिछवा मोटरसाइकिलिया से रही हैं आगे पीछे। लेकिन तो कोयली, एक कान से सुनो, एक कान से निकारो ना, चली आयो रक्षाबंधनवा बाद, हाँ, हम और ना कुछ जानी। चली आए कोयली पतोहिया, देख बेचारा कुल काम छोड़ के खड़ा हो गया विदा करे करती तो का। तब और का, मरद मेहरारू का प्रेम हुआ। अरे वही कुल का जाने बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, कि मरद मेहरारू का प्रेम का हुआ। खूब जानी थे, बगिया मा रोवई, बगैचा मा रोवई, साँझे सबेरे राह जोहई, बलमा हिचकी लई लई रोवई, हम तौ चली नैहरवा, बलमा हिचकी लई लई रोवई। ना जाओ हमार कोयली, हम रखौनी बान्हे के दिने तुहन लिहे चलब साथे मोटरसाइकिल से और बन्हवा के संझा भरे में चला आइबी। ना जाओ कोयली। अरे हम कुल जानी थे, खेतवा मा रोइबो, खेतहरिया में रोइबो, भरा नींद कब्बो ना सोइबो, बलमा हिचकी लई लई रोइबो। देखत हू बड़की माँ, मझिलकी काकी, छोटकी काकी, कैसे हमें चिढ़ावत ही, हमार करेजा निकरत है। या बाबू, तब बैठ ले तहू ना हो, चला जा, जा, घूमी आ एक हफ्ता तहू ससुरारी। हाँ, जाओ, एक ठो चड्ढी बंडी, एक ठो तौलिया धइलो, चला जा, या बाबू। का करे, अभी नवा नवा उमर है, चला जा रे बाबू। अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, वे तो कहते नहीं, चलो साथ में। नहीं हो, हमें जाए दियो, साथ में ना चलो तू, साथ में जाबो, बस साथ में लिया के लेके चलाइबो, रखौनी नहीं बना पाए बीच में ना। रखौनी बाद आने आयो, हाँ। चुप्पे रहो सभे, देखी केकर फोन हुआ। हेलो, हेलो, हाँ, हाँ झिनकू बप्पा, हाँ सुनी थे, बोलो। हाँ, हाँ, नेटकौर है, हाय नेटकौरवा भाई, नेटकौरवा में खड़ी है। अरे यह नरदहवा मेहररुआ कोयली जाती वही पठवा है। हाँ, का? अच्छा, सड़के पर गोरत है। अच्छा दादा कही था। अच्छा धरो तो बताई था इनके लोग से। हाँ, हाँ, जात है कहा। हाँ, हाँ, धरो। यहाँ मनई, ले जा बाबू। अरे कोयली पतोहिया का भावा सड़के खड़ा होए का गोरा था तुहाँ। झिनकू बप्पा फोन करे रहे कि हाली भेजो। लइ जा भैया, आखिर जाए क है, देर काहे करत हो? उहे तो हम परेशान हई, हम कहाँ देर करी था, अपने सभे करे ही देर। चली था हो, जीव ना छोट करे, जल्दी चली अइबे, 4 रोज का बात है। और बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, उनका ख्याल राखे, देखो कितना मोहात बेचारू। दादा, तू ना रोवे गावे लाग्यो, जाओ, देखब ख्याल करब, लड़िका ना आए हैं। कोयली, पहुँचते फोन लगाए दियो। हम का लगाई दिए भाई, तू लगाए हर से, हर से हमार काम रही उठावे का। लेकिन कोयली जल्दी आयो, नाई कि चली जाओ तो नैहरे मुँह हमार रहि जाओ महीना। हे भाई, फिर बात बढ़े लाग, हम अब्बे यहीं दुल्हिन उतार देब, तहार अपन लइ जायो। तो तोहार भला बा, मैं जाए नाई देबो, चलो मनई। सबर करू रे बाबू, 8 रोज का बात है, फिर चली आई।